नरदाहे भइया, जैसे जैसे हम घरा लइके जात हौ तू ना, अब लागत है हमार पेट छूट जाई। हे भइया, सुनो, हम घर की ओर ना लइ जाओ, हम यहीं कहूँ रहइ दियो। अरे बनवारी भइया, हम जब तुहें पीछे खड़ा पकड़े बाटी, तब काहे चिंता करत बाटे? चलो। नरदाहे भइया, हम घर की ओर ना लइके जाओ, हम यहीं कहूँ बैठे दो भइया। अरे, जब हम कही थे पोढ़े पकड़े है, तब काहे तू चिंता करत हो? चलो। यहीं कहूँ तनी भर आराम कइ लेवे दो, अब हम उठ के अपने आप चले जाब भइया, लेकिन अबहीं हम घरे लइके ना जाओ भइया। अरे, ई का हो नरदाहे? अरे बनवारी का कहाँ ले गए भइया? मार कूट के खून पीट के लेके आयो है, कहाँ कुटा के लेके आयो? हमारे पोर फार बैठा है यार। हाँ मने हे देखो, देखो मुँहा उहाँ एकदम लाल लरी भय बाय। कहाँ लेके रहो हो इन्हें बुलाई के नरदाहे? ए, हद भय नहीं के, मारे हो एकदम दहिया भर कुटवाए डारे हो। देखा था वल्ला बाटे के टंगरी उठाई के। हाँ देखो बेचारा यह बोल नाई पावत बाय। मारे एकदम दिया भर लइ जाए कुटवाए दियो दिया भर बेचारे के। बनवारी, हे बनवारी, देखो बेचारा बोल नाई पावत बाय। अरे वह बोल पावत है, लेकिन तोहरे लोग के समनवा नाई बोले चाहत है। अब पूरा माजरा बतावे के परी। यही कुल के मारे वह बोला नाई चाहत है, बात के समझते नाई हो। मार धई के हम्मे पेले बाटे सब जने, मन लइ गयो कुटाए लायो, सबेरे सबेरे कहाँ लइ गयो पिटवाए दियो, कहाँ फोर दियो। अरे सारे के इनके हम अन्हा पकड़ के लइके आवत रहन, लइ जात रहन सबेरे सबेरे इनके घरे छोड़े, अब यहीं ये वल ले गए। तब बताओ हम का करी हम? देखो फाजिल बात कही तो करे ना नरदाहे, नहीं ठीक नहीं खाई जान लियो। मने बनवारी केतनो नखड़ा कइ लिया, केतनो झूठ बोल लिया, केतनो कुल करम कइ डरी है, लेकिन दुख तकलीफ होए आपन जरूर बतावत हैं। देखत हो उनके केतना लाग बा अंदर चोट, और अब एतना चोट हमसे नाई बयां करते। हाँ तब का, बनवारी के देखो जौन काम के बात रहा वका भले नाई बतावत रहे दिन भर, दूसरे के मेहरारू से बतियावत रहे, यका नाई बतावत रहे। जौन इनका काम के चीज रहत रहा वका ये नाई बतावत रहे, वका तो हमहू मानित है, नाई बतावत है, यका हमहू मानित है। लेकिन इनके दुख तकलीफ रहत रहा तो मनई हेर हेर बतावत रहे। तो आज तू कैसे कहत हो कि नाई बतावत बाटे ये? जैसे देखो तोहरे सब हमें उल्टा पियरो ना भाई, नाई तो ठीक ना खाई, यका बताई दीत बाटी। जौन पूरा माजरा है वका समझते नाई हो। फाजिल बात कही करे बाट्यो, मार धई के हूँ के हो, हम ही पेले हो। हाँ, सारे के नहीं का, अब्बा लाग जाई हमरे पितको पे का बताई दीत बाटी। अच्छा तो बताओ, जब तुहैं इतना जानकारी बा तो इनका पूरा माजरा हमें बताओ। बताओ, बताओ ना, तुहार खटिया खड़ी बिस्तरा गोल हो जाई। फूंक देब तुहैं यहाँ खड़े खड़े का बताई दी थी। मने बताओ, हमरे व्यवहारिक मनई हुआ, हमें पता ही नहीं, तुहैं पता लाग गए। चले हैं बतकही करे है। अबहीं तू हमें जाने नाई है, हमार नाव है पेलई प्रसाद। ऐसन प्लान पेला कि तर के सांस ऊपर के सांस नीचे कहूँ सांस ले न पैबो। का बताइन दीत है, पूरा माजरा हमें समझाओ, समझाओ हमें कैसे माजरा है। मने हो देखो, हमें सबका पता ही नहीं है, माजरा बताई है। बनवारी, तका बोल दे भैया, ना ये सब हमें जिए न दी हैं। अबहीं सथवा न बतुआते लइके अइबे के, पकड़ के लइके अइबो किहन है। अब बोलते नहीं है तो बताओ का करी हम? वह देखो, मूड़ी उड़ी और ढील कई दिहिन बेचारा। और ये कहत बाटे, बोलत बाय, बोलत बाय। काव कही काका, अबहीं सथवा बोला के लइके आयन है, दोनों जने बतुआत रहन साथे। अब तोहरे लोग तो विश्वासे नहीं करते हो। सुनो पहले का माजरा रहा, हमहीं तोहरे लोग के बताई दीत बाय। बात ये है काका, निर्मोही का अबहीं 10 दिन भय बियाह भय बाय। उनका मेहररुआ तनिका खैंचड़ बाय, संभार नाई पावत हैं। काहे से बूढ़ा बुढ़ऊ में और सास पतोह में कर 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 होत है संझा सुबेरे। तब मनो गए रहे कलियावन के किहाँ। अब निर्मोही के मेहररुआ मनो फिल्म उलिम बनावत ही तनिका, वीडियो उडियो। तो तनिका और कब जब नाई रहत रुपया उपया कमात ही। अब निर्मोही के कंट्रोल में रहते नाई ही। तो ये गए रहे, यह कहत रहे निर्मोही से कि तोहरे मेहरारू के कोनो जुगाड़ से हम लाइन पे लाए दियब। तब ओकर मनो आईडी, मोबाइल नंबर उम्बर ये ले लिए रहे। अब ये गए रहे रात के मचाना पे सोवे। हमसे निर्मोही बतौतो रहे कि भाई बनवारी कहत है कि तोहरे मेहरारू के हम ठिकवाए दियब, खैंचड़ बाय तनिका। सझवा कोरिया निर्मोही जात रहेन तलवा कोरिया, तो वहीं बैठ के बतकही करे लागिन। सब है तब बैठ के बतावे लागिन, नहीं ऐसे ऐसे सब कहत बाय। तो बनवारी अपन मामला सब सेट कइ दी हैं। तो कहत रही नंबर नंबर दइ दिहे बाय, आईडी वाईडी दइ दिहे बाय, कुल सेट कइ के मामला सेट कइ के ठिकवाइ दी हैं। अब बनवारी बहुत बढ़िया मनई है। अब यतना ही मामला है काका, अब राती में हमहू कुचाट परा तो हमहू कहें देखी का मामला है। ये मचनवा बैठ के कवन मोहिनी मंत्र मार दी हैं, कैसे मेहरारू ये ठीक करत है, तनी हमहू जाए के देखी कवन मंत्र मारत हैं। अब राम भरोसे के मेहरारू और निर्मोही के मेहरारू बैठी रही वही मचाना के ऊपर। अब वहीं बैठ के खुसुर फुसुर करत रहिन। अब खुसुर फुसुर सब जने बतियात रहिन। अब थोड़े देर के बाद कड़कड़ाए के मचनवा गिरा घम से। अब गिरा तो तरे परि गइन बनवारी, और ऊपर से निर्मोही के मेहरारू, और ओकरे ऊपर से राम भरोसे के मेहरारू। अब ये सबसे नीचे परि गए, तरे परि गए। अब यान कुछ देर तक भाई इनके होशे हवास नाई रहा। अब ओन्हरे दोनों मिली ऊपर परी भाई, अब ओन्हे सर से भागी तनिके घरी। अब थोड़े देर के बाद जब हम गएन पछलहरा भय, तब इन्हें उठा के लइके हम आवत रहनी है आराम आराम से। लेकिन बात एकदम सही है, इन्हें हम तनिको एक हाथ कहूँ नहीं लगाए हैं, और ना तो हमरे कहे गए रहे कहूँ, ठीक है। अब हम इन्हें पकड़ के लइके आवत रहे, अब ये यहीं वल गए। अब ई सार बोलते नहीं बे, तब का करी बताओ? अच्छा, तो यह मतलब बा, ठीक है भाई, वल्ला है तो वल्ला रहइ दियो। जाइत है हम इनके मलकिन से कहि दीत हई कि भाई आके पकड़ के लइके जाएं और ऐसे ऐसे मामला बाय। हे रुक जाओ काका, रुक जाओ, रुक जाओ काका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गया। हम नखड़ा बनाए रहेन, बोलत नाई रहेन, लेकिन हमरे मेहररुआ से कुछ कहेउ ना, कुछ ना कहेउ काका, नाई अब्बे जौन बचा कुचा बा आइ के मार के हाथ गोड़ कुल तूर दिए और जौन बचा कुचा बा कुल मारी फोर फार दिए। काका हाथ जोड़ीथे, कुछ ना कहेउ हमरे मेहरारू से। अब्बा हम घंटा 2 घंटा भरे में अब्बा आराम होइ जात है, हम अपने चला जाब घरे, लेकिन कुछ कहेउ ना काका। अच्छा, यह बात ही है, तो यह बतिया तुहें अपने मुँहे ना उठ के कहि दिया लायक रहा। अब्बा तो घटना घट जाना रहा है साथ ही। इतना देर से फेंकरवाए रहे हो खाली फोकटे मा। काका तोहरे लोग इतने कहि दियो, जब हम घरे जाब हमार पूछे लागी जब मेहरारू, खाली इतने हमरे मेहरारू से तोहरे लोग कहि दियो काका कि हमरे सब वही मचनवा बैठ के चिरई फुर्र खेलत रहेन। बस खाली इतने कहि दियो काका, बाकी तो हम संभाल लेब काका, बाकी टूट गया मचाना हम समझाइ लेब काका। और ई कुल ना बात बतायो काका, और कौनो मामला ना बतायो काका, नाई हमें जिए नाई दिए। अच्छा तो ठीक बा भाई, अब दोस्ती का तो फर्ज अदा करही के परी। चलो ठीक है, कही तो देबे करब, लेकिन आगे से ध्यान रखियो भाई, दूसरे के मेहरारू के साथे यह मेर के खेला ना खेला करो, यका बताइ दीत है। तो हाँ भैया, तो आप लोग के वीडियो कैसे लाग कमेंट करके जरूर बतायो। और जितना जने भैया बस्ती कार्टून 706 फेसबुक पे देखत हो, उतना जने फॉलो कइ लिहो, और ओकरे बाद में जितना जने यूट्यूब चैनल पे देखत हो, ओका सब्सक्राइब कइ लिहो। तो खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो और मिलब अगले वीडियो में।